ई दू जने कौन हुलिया बनाए कहाँ जात हा बाप पूत? यार, हम बाप पूत चाहे जहाँ जात होई, तोसे कोनो मतलब? अरे यार, बताए दा, हमहू चलब संथवा तोरे। ए बेटवा। ये हम ना चाहत है कि जौन आटे गाँव वाले के लिया जाए हुआँ। ए लौंडे। हाँ बाबू। इनका जिन बताए कि हम तू चलते ही कुंभ मेला में भीख मांगे। हाँ, इनके बीमारी बहुत तगड़ी है भैया। 500, 50, 150, 200 मदद कइ दे। ए बेटवा। हाँ काका। कहत ही? हाँ। हमरे तोरे पास जौन कमाई बा, हाँ। ऐसे दू स्कॉर्पियो घरे खड़ी करब। राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, राह चलीला त टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया तू गढ़वला सुधार सैया जी। का हो टक्कल? हियाँ उबे राजू, कहाँ भागा जात हा? का बताई भाई, हमरे ऊपर दुखे के पहाड़ टूट गया है, आपन दुख केका सुनाई। अरे राजू, यही बिना तो हम बैठा ही यार। अब देखा भाई, छोटा दुख होए तो 500 रुपया, अगर बड़ा दुख होए तो 1000 रुपया। और देखा भाई, अगर दुख सुनावत सुनावत अगर हमरे आँखी में आंसू आई गया तो 3000 रुपया। अरे यार भैया, दुख है यही बात के बा कि हमरे पास पैसो नहीं। का बात करता है यार, यह समस्या तो सबके लगा है यार। और हमरो लगे जौन पैसा कौड़ी नहीं ना। जानता भाई? हाँ। अरे यार, अबकी अपने प्रयागराज कुंभ मेलवा में 40 करोड़ आदमी आवत हैं। कहो? सोचे हमहू चला जाब, लेकिन हमरे पास पैसा के व्यवस्था ना होत गया है। और अगर न जाब ना, तो जान ले एक आदमी कम हो जाए। हाँ यार, बतिया सही कहत हा यार। हमरे लगे भाई देखा, जहर खाए के पैसा ना बा, नहीं हमहिन दे देइत यार। अरे तो यार, ऐसी बात कि यार, जहर खाए के पैसो हम तोका दे दी, तू हमका लियाए चला। अरे यार, पैसा होत तो तोहका ना लखी, तबे तक हम चला गा होई, बाप पूत। अरे यार भाई साहब, चलबे ना, जान ला बहुत संत महात्मा, बहुत आदमी आवत हैं। अरे यार, इच्छा हमरो रही यार, पर पैसा के वजह से पीछे हटत है यार। और जानता है? हाँ। हीरो हीरोइन खूब आवत हैं। अरे उनका सबका मारा गोली, हियाँ जौन आटे मेला देखे के शौक है हमका महाकुंभ अब की, पर यार कुछ न कुछ जुगाड़ तो लगवाइन के पड़े यार, नहीं जौन आटे मेला छूट जाए भाई। सुने 12 साल में एक दाईं लगबो करत है। और का, इतने तो हमहू परेशान है ना, ऊपर से जानता है, नहाउ लिहे होए, एक महीना होइ गयो हमका तो नहाए ठंडी। पागल आ का? हम जौन आटे कल खिचड़ी रही, अबे नहाए ही। वो तो लगता है तू नहाया, वो तू नहाया खिचड़ी के दिन। बताओ, बताओ, हाँ। चला ठीक है, जा जौन में जात रहा। अरे यार भैया यार, व्यवस्था होत कइ दे यार, पैसों में। अरे यार, एकदम पगला है का यार? बताए भैया, ना बा जुगाड़, ना हो पाए हमरे लगे। अरे अपने बाबू से देख लिया यार। हमरे बाबू के हमसे ज्यादा तू जनबे? बाबू के हमरे जान ले, आज एक हफ्ता हो गया प्रधान तमाकू खाए, 5 रुपये ना हो पावत है। तू बात करता है कुंभ हुआं जइहे ना है, तब जहाँ तो यार 1000-1500 खर्चा बा। हमसे बड़ी समस्या तोहरे पास बा। अबे तो बाप पूत दोनों जने ऐसे बैठा ही, का करी अब? चला, अगर व्यवस्था हो गई तो हमको ले आए, चले आए। चला ठीक है। कहो, 40 करोड़ मनई आवत हैं अबकी महाकुंभ के मेला देखे। अगर भाई हम कुंभ में पहुंच गए, सोचा आइडिया फिट है। बाबू के लग निकरी आज संझई की। ए बाबू। का बाटे? का बा ई करता है बुढ़ाई दाएं तू? ससुर नाती तोहरे भरोसे रही ना, ठंडी लाग जाए, मर जाबे हम। अरे बाबू, का तो एका सबको मारा गोली, हम एक ठे बहुत बढ़िया उपाय लाए ही, जानता है? केथा पर लात लाए बेटवा? अरे यार बाबू, मजाक ना करा करा हर वक्त। हम तो कहत ही ना, हाँ। इतनी बढ़िया स्कीम है, करोड़पति बनिन जाए हो पक्का। का चीज आऊ? अरे यार, का चीज आए ना, तो हमका तोके एक छोट के काम करे क होए बस। अरे कितना बड़ा? 1 बीता, 1 इंची, 2 इंची? अरे यार, तोका समझाउब जान ले, हाथी के चड्ढी पहिनाउब बराबर है। हम कहते चला तू काम करा बस। साले पैंट पहिरे, चड्ढी न पहिरब। अरे हम जानते पैंट पहिने हैं, चला घरे बताई। चला। एकदम ठीक ठाक लागत है, कोनो कमी नहीं लागत है। बाबू, हाँ। बाबू। हाँ। अरे निकरबे बहरवा, 10 घंटा तैयारे होत रहत है, पता ना कौन सजवाई सजत है। अरे आवा देखा जिन सही है। ई बताओ बेटवा। हाँ बाबू। का बा लुल जलुल पहिरा दे हमका ई? अरे बाबू, जौन पहिने है सब बढ़िया है, एकदम मस्त लागत है। बस तू। हाँ। हम कहत ही, जौन हम कहब उतने करे, आवा चली। कहाँ? पहले बता देबे तबे चलब हम। अरे यार, तोसे कामे से मतलब है कि का बताई हम? आवा चला। हम कहा दी ससुर नाती बताए दे तबे चलब, ना जाब ना हम। अरे यार बाबू, ये तोहार नौटंकी ना नीक लागत। जाने चाहत है ना कहाँ चलत ही? हाँ। हम तू चलत ही भीख मांगे। अबे साले नहीं के बुढ़ाई दा, हम भीख मांगी चली गली गली। अब यार बाबू देखा, कोनो धंधा छोट ना हो, सब मन चित से करबे, सब धंधा बढ़िया होत है। आज बेटवा और कोनो दूसर काम ना है ना? ना है बाबू, जानत है? हाँ। अबकी प्रयागराज में कुंभ मेलवा लाग है। तो? सुने ओमा 40 करोड़ मनई अइहैं अबकी। तो मतलब वही में हमारे तोरे गिनती है का? गिनती ना है, हम तू वहीं बहरे खड़ा होई के भीख मांगे, अगर सब एक एक रुपये देंगे, सोचा 40 करोड़ रुपया कमाए होई, करोड़पति बन जाए होई। बेटवा कहत तो सही है, रुपये के हमहू जरूरत है, मुला हमका भीख मंगा बनाए देबे आज। अरे यार, तोका बताए ना, अगर तोहरे लाज लागत हो, जिन जा, हम जाते अकेल कमाई के अब, पर फूटी कौड़ी देब ना ओमा से। अच्छा, चला फिर चलत ही। चला। बाबू हो। हाँ। हम तो कहते जितना जल्दी हो सके उतना जल्दी गांव से निकल ले, काहे का आखिरी ट्रेन बची है। और का? का हो, ई दू जने कौन हुलिया बनाए, कहाँ जात हा बाप पूत? यार, हम बाप पूत चाहे जहाँ जात होई, तोसे कोनो मतलब? अरे यार, बताए दा, हमहू चलब संथवा तोरे। ए बेटवा। ये हम ना चाहत है कि जौन आटा गाँव वाले के लिए जाए हुआँ। ए लौंडे। हाँ बाबू। इनका जिन बताए कि हम तू चलत ही कुंभ मेला में भीख मांगे। का यार बाबू? का भा? बताए तो देहा का, अब हेमा रही नहीं गया। बता दी। और का, जान तो गबे भैने। का हो, तू जने भीख मांगे जाता है? तो का करी? हुआँ जानता है, तू तो बताया 40 करोड़ मनई आवत है, अगर एक एक रुपया एक एक मनई देंगे तो हम बाप पूत करोड़पति हो जाब, गाँव सबसे ऊपर। तू कुल मिला के चला, उनका न लिया चला हम बस। नहाए बिना तोका कहे चले क्या? और तू अपन दिमाग लगा ला, भिखारी बन गया। जानता भैया, भगवान कहतन कोनो धंधा छोटा ना हो, चाहे धंधा भीख मांगे वाला हो, चाहे कोनो सामान बेचे वाला। हम कहत ही, हाँ। हमका लियाए चलते तो आज पैसो हम रखब जौन कमा रहबे ना। बड़ा होशियार जिन बना तू, तू हियाँ से जा। आओ चली बाबू, नहीं निकल ट्रेन जाए छूट जाए। चुप्पे। कहत ही बाबू। हाँ। ऐसे पैदल है यार तो न पहुँच पावा जाए। 2-3 दिन लग जाए बेटवा। बतिया सही कहा, तब पैसा ना है ना कि जौन आटे बसे से चला जावा जाए। बसे से चला जाए, आ खावा पिया का हो जाए? ये सही कहा था, तोहसे कहे जल्दी निकरा, नहीं आखिरी ट्रेन बची है, छूट गई, आखिरकार छूटी नहीं है। बेटवा कोनो जुगाड़ करा। जुगाड़ का बाबू, हम तो कहते हैं अपने गाँव 15-20 किलोमीटर दूर आइन गया ही। हाँ। ऐसे करा, तू ओकर जैसे जैसे बताई वैसे ही ठेलवा बैठ के करा, हम भिखिया मांगत ही शुरू कर देते ही। बैठ जाई? हाँ बिल्कुल बाबू। हाँ। एकदम स्टाइल में, केहू जान ना पावे। ठीक है। आराम से। चला, चली। ये जो ठेले पे लेटा इंसान है, ये बहुत बीमार है, न चल सकता है, न फिर सकता है, न कुछ ये कर सकता है। केवल आप लोग ही इसकी मदद कर सकते हैं, या तो ऊपर वाला। आपके पास जो कुछ भी है, 10 रुपए, 5 रुपए, 2 रुपए, इसकी मदद कर कर अपना जीवन धन्य बनाएं। अब तो एक महीना लगातार कमाई होबई करे, बहुत दिन ढाक मून के खड़ी करे रहे। ये जो ठेले पे लेटा इंसान है, बहुत बीमार है, न चल सकता है, न बोल सकता है, ये बहुत ही लाचार है। आप लोग मदद करके। ए भैया। हाँ भैया। का हो भैया, इनका कैसे हो? अरे भैया, जान ले, बचपने से ऐसे बाटे, इनके साथे हम ही नहीं। हाँ भैया, न बोल पावत है, न चल पावत है। अच्छा। हाँ, इनके बीमारी बहुत तगड़ी है भैया। महीने में तो जौन आटे 3 लाख के दवाई कराई थे इनके। अरे यार, ये तो बड़ी दुख भरी कहानी है तो है यार। का बताई भैया, इनके साथे साथे हमारे एड़ी जौन चमड़ा घिस गया, दूसर चमड़ा लै लिहिस। कब है? हाँ भैया। त तै जूता पहने है? भैया, आप एक खान केहू बड़वार आदमी रहन, जूता दान में दई देहन, उनसे दुख देख ना आए, गोड़वा मोट मोट झलका पड़ गया है ना। अच्छा। अब बैठे रहा, बैठे रहा काका, बैठे रहा, जानत है तकलीफ होती है तो। भैया, जौन हो आपके पास 100, 50, 150, 200 मदद कर दें। हाँ, बहुत ज्यादा तो ना है बा, ले, 100 रुपया है, ले जा, जानता है। धन्यवाद भैया। काका। हाँ बबुआ। बस ऐसे निकरत, आवाज साफ ना निकरत। चलता ही अब। ए बेटवा। हाँ काका। कहत ही? हाँ। हमें तोरे पास जौन कमाई बा, हाँ। ऐसे दो स्कॉर्पियो घरे खड़ी करब। अरे यार काका, एकदम लंठा अहा का, तोहका कहे एकदम शांत से पहुड़ा रहा, दो स्कॉर्पियो खरीदे चली आई, यहाँ मैं तो लाता घूंसा खाबू। का रे भिखारी। भैया। साले झूठ बोल बोल, हैं? अबे झूठ बोल बोल पब्लिक का उल्लू बनावता है। पैसा निकाल पहले, पैसा निकाल। अरे यार, नाहीं भैया, हमका लागत तोहरे दुअरवा है, चमत्कार होइ गया, हमरे काका एकदम ठीक होइ गए। हाँ, तो ठीक होइ गए, तो हमारा 100 रुपया दे। कहाँ है वो? देखा वापस भाई, कर। अरे भैया, दान मत दे, दे रहा क्या? चल। अरे, तो जाओ, संताप मारब ना। ले चल हमका। करत ना एक्टिंग करता है, रुका, भाई पुलिस का हम फोन करित। अरे नाहीं भैया, जो ला, पहले हमारा पैसा लाओ। अरे भैया, दान में दिया हुआ चीज वापस ना लेके चाहिए। वापस कैसे न होए, कैसे न होए? पहले पैसा निकाल दे, जा, समझे? पैसा निकाल। साले बन गया फर्जी भिखमंगा। रुका, फोन करता है भाई पुलिस का। का रे, हमका कहा नकली देता है साले, नहीं के असली रुपया लेके नकली देता है, नकली के जौन आटा एक्सचेंज करता है तू। नहीं यार भैया, हमका लागत कौनो साले नकली नोट दे देन, कहाँ से होकर? और यहाँ से निकल रहा है अब चुप मारे, बताइ देता ही। ए बुड्ढे, उठ, खड़ा हो। साले, यहाँ नाटक करके जौन पब्लिक के लूटता है, निकल ये चुप मारे, भाग। बाबू हो। का बा? हम तो कहते एक दाएं और बैठा, झट से जौन आटा की कामता लाई जाए मैं तो आज। ससुर नाती मारा भैया कंटा। का भा यार? साले जौन काम बता दे, एको पैसा की इज्जत है हमका? अरे ते कह के बच जाओ ता घरे से। अरे तो बाबू जान ला, चार गारी सुने के परत है एमा। और कतो कतो जौन आटे लाठी डंडा बहाक मारो खाए के परत हमरे पास ना, चुप्पे भाग चला घरे अब। यार बाबू, करोड़पति बने के सपना टूट जाए यार हमार। हम करोड़पति ऊपरी पति न बनब, सीधा घरे निकला। और गलतियाँ तोरे है, तोहका कहे चुप मारे बैठा रहे, हुआँ काट बेटवा, ऐसे स्कॉर्पियो दू दू दुआरे खड़ी करब। अरे तो गड़िया देखे लालच लागेला, का करी हम? बाबू, एक दाएं और बैठ जा बस, एक दाएं बैठा चली। अब की उल्टा सीधा क्यों बोले ना, बता देते ही। कौनो बात ना है बाबू, जौन आटे तोरे गड़िया चिपकी नहीं रहा। ये जो ठेले पे लेटा इंसान है, बहुत बीमार है, न चल सकता है, न फिर सकता है।